बाप रे बाप, मने ई बताओ दखिनहा भौजी, चोखवा के बनाए रहा हो, एतना नोन झोंके है? अरे अनहरे ऐसे बिना मन का बनावैली, गर्मी मा खाना पानी बनावन दीदा लागत है। हम नाई समझ पाई दखिनहा भौजी, मने एतना दिन तुहें बिहे थोहे आए होई गए, अउ अबहीं तोहरे खाना बनावे ढंग नाई भए। मने पकड़ी जेतना नोन झोंक देहु, मुहा पूरा जाउर होई गए। अरे भैया, खाए लेव, हथवा हुए। हाँ, हाँ, तोहरे मेहरारू, गाँव देहात के मेहरारू कई पुरान आदत हो, जब नोन वोन झोंक दीहैं, चाहे तेल चाहे मसाला, तो कहिहैं, "अरे भैया, हथवा हुए।" और दिमगवा कहाँ चला जात है? दिमगवा कह दियो, "अरे भैया, दिमगवा हुए।" तब तो जानी कि हर घड़ी दिमाग नाई काम करे, ततने साध से हम सोचेन आज चोखा भौरी खाब। का भा देवरू? लागत है कुछ गेर मा लिहे हैं दखिनहिया का आज। सबके घरे पतोह आवली ना भौजी लोग, तो घर बदल जात है, और हमरे घरे और बिलाई गा है। तो भैया लाओ आपन बियाही का बदलाओ घर। अरे हाँ, देवर हुआ नए जमाना कहिहैं कि घर बदलिन जाए। पाई गऊ दखिनहा भौजी तू बल, दुई जनी तोहरे बगले ठाड़ होई गई, तहार जांगर दुगना होई गया, बहुत तोहरे बात निकरे लाग। ले जाओ एक थरिया, हम खाब ना एका। तो जाई भैया तनिक पसर खिचड़ी उचड़ी छोड़ दी का? नोनवा तो नाई ढेर है देवरू, हमहू खाएन है। हे अम्मा, अपना तो खायू है, कहाँ चोखा मा नोन भरा रहा? लागत है देवरू का या भौजाइन के हाथे खाना नाई नीक लागत। लावे के परी दोंगे के राहियन के दुलहिन। तो बात तो सही है भाई, हमें ठिकात नाई है कुछ। ए अम्मा, ना हुए दिना धई दो दोंगवा का। अब भैया कचाए गए हैं भौजाइन के हाथे खाना खाए खाए। नोनवा तो नाई ढेर रहा रे। अब हो सानन, हाँ, हमहू खाएन हो, तना नाई भरा रहा। अरे अम्मा, अब हमें ढेर लागत है, खा लिया अकेला है। या तो हमरे में दोहरा के डारी उठा। अरे नाही देवरू, तू तो दादा वैसे डरा डरा हमरे लोग खाना बनाई थे कि देवरू मन का नाई रहत, देवरू मन का नाई रहत। तब और का, दखिनहिया चोखा बनावे से पहिले कहिस कि दादा नोन चीख लियो सब है, नाई देवरू बोलिहैं। अब तो मने जवान जुहान होई गयो, हम जब बियाही का आए रहन तो तू 6 साल के रहो कहो भैया। मारिस आग भाग जा बगिया महिया। ओ जाई दादा हियरी के फुसलाई के कोरा मा बैठा खवाई। अरे तब लरिका रहन भौजी, जौन मेर बना खवावत रही, जान नाई पावत रहन, खाई लेत रहन। लरिकन का सवाद का पता थोरो ना होत है। अरे तो भैया अब जवान जुहान भयो तो अब तो सवाद जानबे करबो। अम्मा रे, मने तोकरे नाई देखात है कि ऐसे इनके लोग यही के धई देली, हमार उपवास करत बीतत है। का रे तोरे ऐसा राड़ क छिटकी परत है, इतना बेकार तो नाई कोनो बनावत ही जतना तैं कहत है। हमहू खा के देखेन है। मने बेचारिन अपने मर्दन का अटर सटर परस देती, लेकिन मारे डेर के देवरे का जतन से लइका आवत ही। हुआँ देखो पियाज काटे बा, एक टुकड़ा नेबुआ काट के धरे बा, कटोरी मा चोखा दिहे बा, का बोले भौरी अलगे सजाई के। तब और का, हमरे लोग अपने मर्दी मर्दा का अम्मा अब ऐसे वहीं बगले चोखा कुरई दी थरिया मा। लेकिन दादा देवरू का तो सब जनी डराई था। अम्मा बात बूझो, खाना नाई मिठात है। अरे जीजी कहबू कि कहा थी, अब जो कही तोसे। अरे कलिया बतुआत रहे अपने मेहरारू लगे फोन लगाई का। कही नहीं कि भौजी लोग पुराने जमाना में नहीं हुआ अटर सटर बनाए देती। तू अउती तो नए जमाना के डिश बना बना खवाउती। अरे हमारे जीजी तोहरे विश्वास नहीं परी, अपने काने सुने ना काने। अच्छा चुप रहो, चुप रहो। वार मुँह कइले ना पाई कहीं हमरे बुराई हुआ था। हम भौजी, अच्छा ऐसन करो ना, तीनों जनी भाग जाओ, ऐसे थरिया उठा लियो, लेके चल दियो। ई तोहरे लोग का सनकी मनकी आँख मटकौवल हमरे तनिको नीक लागत ना का, जान लिहो। ले ले रे ये दखिनहिया, थरियावा उठा ले, चलो चल रस घोर दी पी ले देवरू, और का करी। और नाई कहा भैया चाउमीन बनाई दी चाहे मैगी सैगी। पहिले कहे सीख लो काव बनैबू। ले जा रे, ले जा रे दखिनहिया, थरिया ले जाई खाई नाई, करकचावा एकर करकच करे का आदत है। तू ही अम्मा, तू ही बिगाड़े हू दोहर दौर दौर उनके लोग के ओर से। पतोहन का ऐसे दोहर दौरी दौरी सर पे चढ़ाई लिहे हू तू। तनिक टाइट रहो तो नियमर रहा उनके लोग। अरे तो जब देखी थे सुतारिया कुल इज्जत से ती करत खाती तो का वन्हन का मने बता, तै कोरियावा तो बड़ा हरामी है। देखा तू ललका जीजी मने तनिक को नोनवा नाई ज्यादा रहा हो। तब नास भा का उनका मुँह निहारत ही, लइका भाग चलो थरिया बहालिस। वह चाहत हो कि चाटा भरे को और पाई जाओ, यहाँ से घुसुक दियो और लाओ रस वस घोर के दे दी फुसला के पी लिए। अरे निक्का रसा चाही मेहरारू को साथ भौजाई खातिर निक लागी। जवान जवान वहाँ बूढ़क दोंगे कराइन लइया अब चाहे पतुआ तो अनहु बहुत अदर आथी। थरिया उठाओ भाग चलो चलो। यहाँ आगे में घिउ ना छोड़ो ना और बार बार बरी जब रिसियान रहन तो आँखें पलते सोई जाओ। हम बाऊ थरिया वरिया नाई टरबे, परा रही आगे क्या ना बा बूढ़ा फुसला के का था खवाइन दिया। खाली यहाँ से डोली जाओ, देखो चाहे एक ठो दू ठो खाए ली हैं। तो चलो हाली भाग चलो, चलो जीजी। हाँ दादा आओ। चपराहू नहीं के इतना जतन से कुल बना के दिया थी अपने भतारन का, बेचारी नटर सटर परोस देती, उन्हन खाए के उठ जाता हूँ, तुम्हें मारी जैसे नाते बाते खाना सजा के दिया थी। तू बौरान हो नहीं, आग मूता था भौजाइन के ऊपर। अम्मा मने तही सोच, जब से हुआ संभारन तब से ही भौजाइन के हाथे खात खात मने कचाए नहीं गन। बूझित है, बूझित है हम, अब बूझे के लिए बहुत काफी है। वैसे ना बरवा पाक गा है। ए बाबू, 60-70 साल से ऊपर हमार उमीर होइगा है, तू ही बुझाइबो तब बूझब। तहार दवाई हम जानि गए है अब। ले आई दोंगे के राही तहार मेहरारू खाओ नवा जमाने खाथे। आज खाई ली थी में से खुद बीन के तू दू ठो, संझक जतो फिर नोन भाई का या तो थरिया मुँहे बहाए भौजाई लोग के। चपा रहा हो, अपने मेहरारू मुँह पर बहाए जब लायो। का होता है बरबरानी रे अम्मा? अरे त खा एक ठू दुई ठू, हम कुछ नाहीं बरबराइत है। हाँ, गोपिया पादे और पछताए, लेकिन उहे भौरिया खाए। ये अम्मा, हमहू और ललकी जाइत है बजारे। ऊ का घटिया तोहरे लोग का जौन बजारे जाए लागे? अरे ऊ अम्मा, का बोला, अंडर गवर्नमेंट का चीज। अरे ऊ अम्मा, का बोला, वह कुल पहिने वाला। अच्छा, तो ई मेर समझाओ तो तन्हन कान का कुल कहा थिउ? अब तो हम समझिन गन। जातिउ नाहीं तोरे लियो सियो। तो अम्मा कही थे कुछ थोड़ बहुत 100-200 देतिउ। हाँ अम्मा, ढेर ना सही तो 100 रुपया जीजी के दे दो, 100 रुपया अम्मा। अच्छा ठीक है, चल ले ले 100-100 रुपया तोहरे। का रे अम्मा, बौरान है तैं? लियो, आई गए आफत। हाँ जीजी, जौने चीज के डरान रहन, वह भाई तुमसे पहले मैं कहत रहन कि बड़े बिन्नई अम्मा से मांग लियो। का नास मुँहे में हथवा पेल देत हो। मिलती अम्मा तब तो मांगित, उन्हों तो कान कहाँ यार डोली गए रही। अम्मा, भैया रोकत हाँ। अरे का भैया रोकत हाँ, बड़ा रोकैया है, ले ले तनन 100-100 रुपया मांगती हो। तू जौन बढ़ाए हो ना अम्मा, तू ही बढ़ाए हो इनके लोग का। मने बताओ, अब इनके लोग अपना जइहाँ बाजार कराए। तो भैया ना हुआ, अपना लिए चलते बैठाए के नीक है, गर्मी है। मने तोहरे लोग का बैठा के लइ जाब, अपन बेइज्जती करइबे? चकवा अस, कानी कौने चक्की क आटा खाए, कैसे तू भौजी इतना मोटाई गई हू? या भैया, मोटाब और दुबराब देही को उहे लाग रहत है, जाने? जे दुबर रहती ते मोट होइ जाती, जे मोट रहती ते दुबर होइ जाती, और तो के केहू केहू तो वैसे कैसे रह जाते भैया, ई तो दिए ही हुए। तब और का, अब जैसे तुही बियाहे गए रहो, तो कस रहे लुकड़ी घत पतर सुपटी का, अब यह चकरिया भया है। और क्या न पता दादा, दुबर पातर देख के बियाह करे रहो, बदियन तहार मेहररुआ मोटाए जाता हो। अरे मने हम बौरान हई, हम इतना अपने मेहरारू मोटाई ही नाई दियब। बड़े भिन नहीं कहि देब उठ के कुल काम करो कि जौने चर्बी गले। या जीजी, तब तो बड़ा फायदा रही हो देवरान है। दौड़ दौड़ करिए तनिक हमरो लोग का आराम रही। अच्छा तो ललकी फिर अपन हथवा हमरे मुँह में पेले। हेलो दादा, वत्ते को सुगन। ये देवरू ढेर नाई मांगा गया है, बस खाली 100-100 रुपया। ये हमें 100-200 रुपये की बात ना है भाई, हमरे घर का मेहरारू कब्बो बाजार ना गए ही ना जइहैं। हो ले, मने तू अभी ताजा ताजा नवा नवा बम्बई से हो, तू का जानो? कहाँ कहाँ कौन कौन गली कचरियान हमरे लोग तुहैं मालूम ना है। अरे हरे गारे बर बाजार करत ही रे। करवावत हूँ तो करत नाई ही, नाक पूंछ कुल काट लिहू तू। कवन जरूरी रहा कि इनके लोग बाजार करती? अब एक दाईं गोड़ी निकार दियो, अब करिहैं। हे भैया, जब तड़ी तापड़ी रहबे नाई करी, का बाजार करब? अब ही सासू जी अथी 100 रुपया मांग के चली जाइत है। नाई जी है दादा, तो ही घर ही में मर्दी मर्द से मंगाए के काटब। तो हम नाई समझ पाइत है कि कवन चीज ऐसन घट गए जौन तोहरे लोग का खुद आने जाए के परत है। और भैया, ये नाई ला पइहैं। ओ, वहीं देखी तो दतुला ननदिया, ननदिया जब्बा मन कहत है बाजारे चल देती। बोल लियो, तब नंदिन का दाँच देबू, उनके लोग का नैहर हुए। भाई देखो, अबहिन तक जौन रहा तौन रहा, हम अब आई गए बम्बई से, हम घर में से निकरे नाई देब तोहरे लोग का। हम्मे ई कतई नाई पसंद है कि हमरे घर का भौजाई पैदल जाए बाजार करे। तो भैया करवाई ले दियो। करवाई ले दियो, कार से चले ला, आखिर कार लिए हलुआ है का? ई रोड टैक्स, सड़क टैक्स, इंश्योरेंस, दकाव दकाव, कुल उखमज होई जात हो काली हैं। तू सोचती हो पेट्रोल डाल लो, डीजल डाल लो, चराऊ हो, होई गए। हे अम्मा, हम जात ही तनी कामे, और खबरदार से भौजी उजी घर से बाहरे ना निकरे पाओ, बताई दीत है। तोहरे लोग इतना खोपड़ी चढ़ाई ले रहो कि बाजार करत ही निकर निकर। अब आए गए हम निकरें कहूँ बाहरे इनके लोग। तना पैसा आटा तो रोज बाजार करवावत ही। हे सुनो रे तोरे, हे सुन, रहाई दियो, रहाई दियो तोरे, चुपाई मार मार जाओ घर में बैठो। हम्मे तोहरे आइज साइज बताई दियो ना होई कबो चौराहा तक चली जवान दियब। आय अम्मा, हमार नाई चलिए बुल है, मोट मनई होई, हमार जल्दी फाटत फूटत है कौनो चीज। हे अम्मा, तू हमरे लोग का दे दो रुपयवा, हमरे लोग पिछोरवा दाई ढलाई घरा कहीं निकल जाई चुप्पस। अरे मार डारा तोहरे लोग का कुल ना करिया, देख ली तो और करकच करियू। वो कनाई पसंद है, पैदल चल दियो बैग टांग के बाजार कराए। तो कहन तो अम्मा की करवा खरीद दे, तो कहन का कहत है रोड टैक्स बोला, सड़क टैक्स बोला, इंश्योरेंस बोला, कुल लागत है। काहे जइहाँ बाजार कराए? तोहरो कम्मा नाई हूँ। आओ, झट से ती दई दी 100-100 रुपया। गजब नरक हरे ललकी, यही बीचे देवरुओ फाटी परे बम्बई से ती। लगन देख कया है कि लगे हाथ मेहरारू आइ जा दुआंग कराही, और कहाँ है? कलिया बुढ़उओ कहत रहे कि बड़ा करकचिहा होई गवा, एकर दुआंग वांग लइ आओ, मेहरारू आ जाए कर। वही बिना बौराना है। या जीजी, आओ चलो लइ लिया जा, जौन अम्मा देत ही 100-50। ना होई, अब दोपहरिया में सब सूती जइहें तो ट्रक चला जाई। कह के बाजार उजार भाग आओ, चुप्पे से ती पिछवारे नहीं घर में घुसरी जाओ। सही कहे तहूँ, जब दोपहरिया नेवारन सब है, बस वही में हमरे लोग चल चलो, कितना देर लागी, हालिस खरीद के भाग आवा जाई। हे चोटला जुड़ा झमकवा राजा जी, मारी मारी के फिरा पूरा गवा राजा जी। आ ललकी हाली। हे ले ले हे सेंटा गमकवा राजा जी, मारी मारी के फिरा पूरा गवा राजा जी। दाव निकाल के अब जाप चाहे जौन हुआ। कहाँ, कहाँ, कहाँ? या भैया, बस उ का बोला ना, यह ललकनी के सखी के जोड़ा बिटिया भई, वह जात रहन देखा ही चौराहा पहिया। ठीक है, बैग हम लइ लिहन, अब जाओ, लाओ तोहरो लइ ली। हाँ रे दादा, अब का होई जीजी, बैगवे लइ लिहन। अरे तो कौनो दिमाग लगउते ललकी। हे भैया, ऊ का बोले, परसवा दइ दियो ई, वही में 100-50 धरे बाटी, वनके लइका बाल जीवन घुट्टी उट्टी लइ लिया, गराइफ वाटर वाटर बोला, कुछ गिफ्ट सिफ्ट लइके जाए के चाही। हाँ भैया, दइ दियो, दइ दियो बाबू, परसवा दइ दियो ई। तू सोचत हो बजारे जाइत है, बजारे कतई नाहीं जाइत है। अम्मो बोली है बजारे ना जायो। किया अम्मा? अरे अम्मा तो तोहरे लोग का बढ़ाए ही, अम्मा है बढ़ाए ही, परक गहू पैदर है बजारे जाए। तो कहन तो कि लइ जो करवा तो वही जाल करी, तो कहत हो कि कान का इंश्योरेंस बोला, रोड टैक्स बोला, कुल लागत है दुनिया भर। आज के तारीख से जौन कुछ सामान नाई है, भैया लोग से कहो, उन्हीं लोग लाके दइ दिहैं। तब ना हो, तू ही देवर हुआ मान दियो, चड्ढी रिया बंडी रिया। हाँ, हाँ, शर्म नाई लागत है कहत? तो देवरे से कहन कौन शर्म? मने देवर मनई नाई हो नहीं, देवरे से तो शर्म होए के चाही कि ना कह पाओ। कौनो नाई कलिहरिया ललकियन के साथे। तो का करी जीजी, हम तो यह कही था चलो बाबू बिना परसवा का। यह तो बउरहिया तनी तो बउरही बाटे, बिना परसवा का करबे जाई करिए? चवन्नी जेब के अंदर ना रहे। रहे दे ना ललकी, रहे दे, लेके जाए दे अरस परस। थोड़क देर बाद अब यहीं से हमरे लोग घूम परब घर की ओर। हम तो कही था सहिले संतोष का फल मीठ होवत है कहत। आ जाओ जीजी, खाली संतोष का फल मीठ होवत है और केहू का नाई। ओनही ढेर बगिया लगाए हैं। ये भैया, नाई देबो परसवा? नाही, देवे करती नाई ले लिहे हई। देबो करब तो जौन पैसा हो ओका धई लेब तब दियब। लइ जा भैया, लइ जा, लइ जा, लइ जा, चाहबे नाई करी, लइ जा। ए नहीं, अपने बड़ा होशियार बनत रहे, इनसे ढेर होशियार निकरन हम। या ललकी, हम अपन रुपयवा कुल बेलौजिया में धरे रहन रिया। अरे हमारे जिज्जी, भला होशियारी लगायु, तो कैसे तू जानियो जिज्जी कि देवरू भेटा जइहैं राही म? अरे बउरहिया, घर से निकरते हमार जेरा एक दाईं भा सन्ना से, तो एक मना कहे परसवे में रहाई देउ रुपयवा, तो के जौन दूसरका मना नाई होत, उ वाला कहे नाई, बेलौजिया म धइले जिज्जी, बेलौजिया म। तो जानत है, एक मना का बतिया ना मान के दूसरके मना क बतिया मानेन रे, बेलौजिया म धइले रहन। आही है जीजी, हमरो दूनो मना कहत रहे ना, एक मना कहे परसवा में धइ लियो, तो दूसरका मना कहे बेलौजिया में धइ लियो। लेकिन तो हम जौनी बेलौजिया में कहत रहा, ओकर बतिया ना मानी के जौन मना कहा परसवा में धइ लियो, ओकर मान गन जीजी। तब अब अइसन में ठिकाबो ना करी, तोहरे लगे पैसा है, तू लइ लेबू आपन चीज, हम तो झूठो चली साथा धरावे। अरे नाई रे बउरहिया, 200 रुपया और धरे रहन अलगट्टिया। तो जान लियो कुल 300 रुपया है। वही में से ना वही लइ लिहे तहूँ आपन सामान, का करे खाए। हे तो जीजी चला, हम 100 रुपया के बजरिया करे खाए। तो लइ जाए देउ ना परस। आओ चली पैदल है, मनई होशियार, हाँ। चल अब मोछ फुला के अब कहबो नाई करिहैं ना हिसाब लिहैं, जानत है कि भौजैयन लगा चवन्नी नाई है। और हरियन से जब लइबू तब का करबू? तब तो कहूँ ताड़े कत्ती खड़ा रहिहैं। भग बउरहिया, सब हम घुसियर लेब, बांध लेब करिहैं। ए जीजी, बाऊ ऐसी ना चलो, नाई फिन रोक दिहैं। हे हाँ रे, त तो सही कहे। का पता दादा, कह दे हमरे घर का मेहरारू पैदल केहू घरे नाई जइहैं। तो लाई दे हेलीकॉप्टर, उहो तो नाई लाई देत हाँ। हम तो यह कही था ना जीजी, बाऊ ऐसे पिछोड़ होई के चली चलो, केहू घर के कहीं आगे कहीं जाब ठीक ना है, बसरे में बैठा होइहैं। तब ऐसन करना, आओ चली दौरल्ला, दौरल्ला चल के गाँव नाघी चलो, तोहर अब्बा पैदल चला जाई। आ जीजी दौरल्ला चलो तू, हम पैदल मनई है वैसे तेज तेज तोहरे बराबर रहब। तब भाग अगवा, हम्मे आवे दे, हम तेज तेज दौरी, त हाली हाली आओ। आ ललकी, दौरिया ललकी। अरे मायो, हम मोट मनई है रे, हम कहन दौड़ के हाली निकल चला जा, गौवा नाक चली, त आओ। अरे जीजी चलो, तहार दौड़बो, हमार चलबो, दोनों बराबर रही। अरे नास में जल्दी गौवा नाघे का ना। अरे दादा, बस इतना नाघ चलो, ओकरे बाद हरिया पैदल चला जाए धीरे धीरे। चलो चलो, आई गन, तू मोट मनई हो, हम दूबर हई, वैसे दन दन तार साथा धइले। ई का हो भौजी लोग, हमार मेहरारू उतारत का काहे रोवत हिउ? अरे भैया, आंसू गिरत है कि जैसे हमरे लोग कहियो बेथुआ कारण महतारी बाप छोड़ के वैसे न हूँ आई। तब और का, इहे कुल सोच के आंसू गिरे लागत है, रोई देत है ते दुलहिन उतारत का। कि जैसे दादा हम आ रहन अपन माई दादा भाई बहिन छोड़ के, ऐसे ही हो बेचारी आए। नाई तो हमरे मेहरारू बेचारी ना कहो, हमार मेहरारू तोहरे लोग हत बेचारी नाई ही। दिल्ली बम्बई कमात है, अपने साथे लेके चल दियब, तोहरे लोग हियाँ बेचारी बनी बैठा हो। अरे हे ललका जिज्जी हे, अरे जिज्जी का होई गवा, अखिया उल्टी के दतुला बहिनी कन्हा मुड़वा धइल रे मोरी मैया। हे हाँ, हे जिज्जी, जिज्जी, हे। अरे दादा रे, इनके जूड़क लोड हम नाई थाम पाई था, डखौरा हमरे मुड़ धरे ही तब से, का होई गन है? अरे तनी पनिया डार, पनिया डार रे, ऊपरा है ललकनी, ऊपरा पनिया छिड़क रिया, बेटउआ बतिया सुनते हमरे बेहोश होई गए। का भई रे? ललकनी हम्मा का होई गए रहा रे? अरे हमारे जीजी अखिया मोनी दतुला बहिनी डखौरो लोटी गए रही, पानी पिया ना गड़गड़ गड़गड़ तब अखिया खुला है। मने यस होई जा कि हमार मेहरारू देखते बेहोश होई जाओ। अरे नाही भैया, कौनो ऐसन बात भय होई कि जौन सुनते बेहोश होई गन। हे देवरू, उहे जौन कहे है कि बहरे लइके चला जाबे मेहररुआ आपन। हाँ, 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 सही कहू ललका जिज्जी। एतने सुनते तो जिज्जी बेहोश होइ गई। अरे हमारे जिज्जी ऐसे लोटी रही हो, दतुला बहिनी कन्हा मुड़वा धइ के। ये एतना छोटके भैया कहिन कि आपन मेहरारू लेके अपने साथे निकर दिया, बस भौजी बेहोश। हो तो बहिनी, एमा हंसे वाली कौन बात है दादा, होइ गइन बेहोश उनका बात सुनते कि मने ना माई ही त ना दादा, मेहरारू घुमाओ ज्यादा। अरे तू बेहोशे रही तो ठीक रही, तू भोली बोले कति होश होइ गए तोहरे। और एक चीज हम नाई समझित है, यहर से दखिनहा भौजी हमें पकड़े कसे ही, वहर से ललका भौजी हमरे मेहरारू के पकड़े कसे ही। ई काहे सब पकड़े हो, कहूँ भाग जाब दोनों जने का? अरे जब जाब तो बताइ के जाब। अरे कोरियऊ शुभ हुआ है, पकड़े के पड़त है, और ढेर बोलो ना पिकिर पिकिर। ये तक तो दिन रात ना बाबे अस ठाढ़ा रहो, यार वहर से सीआईडी खड़ा है, देखो। अरे भैया, तनिक दुल्हनिया के पकड़े रहे के पड़त है, आने घरे आई, तनिक ऊँच खाल कुछ परि जा, गिर पड़े, और कोनो बात होइ जाए मारा, और का है। अरे तो वन्हा पकड़ो कि हमहू पकड़े रहबू, हमहू आने घरे आई, हम तो अपने दुआरे पे ठाढ़ आई। हो तो भैया, शुभ हुआ, शुभ करी था पकड़ी का। ये अम्मा, हमरे कुछ होशिया ना है, पर छोरस भाई हो दुल्हनिया, वह बेहोशवा होइ गए रहन, वहरियन का कुल भुलाए गए, हरियन का अब होश है। हाँ, पर छोरस भाई रहा सब है, वह दुल्हन का अंदर लइ जाए के तैयारी होत रहा, इतने महिया तू जैसे सुनी तैसे बेहोश होइ गई कि वो अपने साथे लइका अपन मेहरारू बहरे रही। आय अम्मा, हम काहे बेहोश होई माई दादा हुआ? हाँ दादा, हम तो देवरान जेठान पटीदार होई। अरे अच्छा दादा, अब लइ चलो दुल्हन घर मा। हाँ, चला इतर भीतर छुआ, खवावे, बनावे। हाँ दादा, जौने चीजी के इंतजारी रहा देवरू का। चलो या भैया, चलो। कैसन बना है हो? अरे यार, तरकारियों में नोन भरे हिउ, दलियों में नोन भरे हिउ, हो जात के दही दिहु, दहियों में नोन भरे हिउ, कुल मा तो नोनवे भरे हिउ, सलादों मा खूब छिड़के हिउ, अच्छा खूब। तुहे मने ये सुनुआ न पता चलत है, मर जाबो रोगाई के बिना नोनो के। एक तो तोहरे भौजी लोग जैसे हम दुल्हन बन के आ रहन, तैसे सनकी मनकी करे रही कि हमें बहुत मोटकी मोटकी कहत रहे, अब भले अपना मोट पाए। कौन भौजी रही? तू बताओ, यही लगा रे, तू बताओ कौन भौजी रही, अब्बा हम चल के बनाई था। अब हम सुतारे मुँह नाई चिन्हे रहन, खाली खुसुर फुसुर, खुसुर फुसुर करत रही कि बहुत कहत रहे मोट मोट, अपना मोट पाए, दोंगे के रही आए, चकरिया ठाई के मोटाई के, बियाह में दूबर रही जब फुटैया आए रहा। तू रहे दियो, तू मोट हिउ, हमरे लिए मोट हिउ, कहू का जाए। लेकिन तनी खनवा पनिया तो सुतारे सीख लियो। का भे देवरू, अभी खाए नाई भया? हमरे तीनों जने कहन जाई बर्तनवा लई आई। काव खाई, काव ना खाई भौजी लोग। अरे दलिया तरकरिया में नोनवा भरा रहा, चलो कौनो बात नाई है। दहियो में नोन भरा है, सलादो में नोन भरा है। अरे तो यहाँ कौन इतना बुराई होइगा देवरू? अरे दादा हथावे हुआ है। देखियो, सुनो अपने भौजी लोग का, अबहीं नवा नवा तोहरे घर में आया है, अबहीं हम जान नाई पाइब कुछ। ऊ तू नाई जानत हो, हमरे भौजी लोग बड़े दूर का चली ही, हम यहाँ टिभोली बोला। हम जरूरत से ज्यादा छिछिंद पादत रहन, और हमें तोहरे ऊपर बड़ा नाज रहा, बड़ा घमंड रहा कि हमार मेहररुआ आई, खूब नीक नीक बनाई और खाबे। तो खाते नाई सजा थरिया आ गया है। यार, जब नोन झोंके हो जरूरत से ज्यादा, कैसे खाई ली, मनई होई कि जानवर? जीजी, अपने दाई देखो कैसे फुसुर फुसुर मेहरारू से बतुआत हैं। हाँ, कि जौने मने हमरे लोग सुन ना ली, यही नाते धीरे धीरे। जीजी, अरे दहियो में नोन झोंके बस सलादवा मा अब मजा आए, तब तो अखिया खुली। हाँ तो जीजी, यही ठाड़े ठाड़े खोलो, अभी घुसकन आई जाई। खाते हो नाई? तनिक भर पानी मिला लो दहिया मा, अब बराबर होइ जाई। यहाँ माठा मनई पातर का खाई लेत है। ए भैया, देखो कितनी पढ़ी लिखी होशियार ला हो, कितना नीक गुण बतावत ही। तनिक तनिक दलियो में तरकारियो में डाल लो पनिया। हाँ, कुल सुतारे पनिया नहीं लेते हो। हे भौजी लोग, ई तोहरे लोग टिभोली बोले कती, ताना मारे करती यहाँ खड़ी हो कि गुण ढंग बतावे करती, पहले ही बताई दियो। तोहरे लोग का तो दाव मिल गए। तू खुदे दाव मिलावे वाला काम करत हो, कही तो पानी मिलाए लो, दही में फेंट लो, खाए लो, सलाद हाथे से धोए लो, नोन बह जाए। भैया, मने अब इतनी सुतार मेहरारू पाहो, गुनेप गुन, गुनेप गुन बतावत जात ही, तो हमरे लोग तनिक ठाढ़ा ही कुछ सिखबे करब, नई नई जमाना के देवरानी हुए। हमरे तो भैया मूड़े पचरा हरदम रहत है, तौन जब खाना खाए बैठो कहियो बाहर निकल जाए तो हमें बहुत बोलत रहो कि जुड़ियाए रहा करो। तो हम कहन भैया तू जुड़ियाम पर रहो, यहाँ दादा हम मूड़े पचरा धरे हरदम कसे रही था, मूड़ की एक्को बार ना झरे। और तोहरे मेहरारू तो देखी था झोंटा खोल के बनावत ही। तो भौजी, ये नए जमाना को बार खोल के फैशन है। हमें तो लागत है एक ओर से खाली ओरहन देव खड़ी हो। अरे देवरू नाई जानते हो, आज हमहूँ और जीजी और दखिनहा जात रहन बहरा, और वहीं दादा गरजू का मेहरारू ठाढ़ी होई के एक जनिस बतुआत रही, कहत रही, "दादा रे दादा, नई नवेली दुलहिन, अबहीं एतना कम उमीर, जैसा चकावा मोटान ही उतरली।" हाँ, कहत ही दादा का देख के कैलिहिन, डोला पर से उतरता चकरी अटका उतरली। तो वहीं बलूक हम तो बोली परन। हम कहन मने बियाहवा भय रहा, देख के पातर रहा, बदिया मोटाए जा तो केहू कमन बिया जा। अब भैया का करा जा, अपने घरवाली कर ले जाई। तो वहीं जीजी जब बजनी बाजे लागी तो हमहूँ दखिनैया जीजी कोर से होई गन। तब और का दादा, अपने घर का बात है। अब भइया तू देवर हुआ, हम हर घरी कहत रहो कौने चक्की कांटा खाथू, पसरत चली जाथू, तो तू देवर रहो तोहार सहि लेत रहन, लेकिन बाहरे के मनई कुछ तोहरे मेहरारू कहिए तो नाई सहब। अरे हमार भौजी, हम जानित है कि बाहरे का मनई ना कुछ अपने घर के मनई कहे पइहें, तोहरे लोग लड़ी लेत हू। बकिर तो छोड़ो ई कुल बात, जे सार कहिन हमरे मेहरारू मोट ते हमसे मिले तब हम निपटब। दू बार देख के बियाह करे रहन, दोंगे के राही मोटाई गई तो हमार कौन गलती है? लेकिन छोड़ो ई कुल बात भौजी, पहले बताओ हम खनवा कैसे और खाई? अब भइया कह दो खिचड़ी उचड़ी छोड़ दे दुल्हनिया, हम अब दोबारा उबारा नाई बनइबे, एक दाईं होइ गए तो होइ गए। बिगड़ जात है तो मनई सुधार के खाए के कोशिश करत हन, से 20 दाईं कही था, हुआँ चरो धोइ लो पानी लइके, नोनवा तनी कम होइ जाए, खाओ आपन। कहो तो रोटियो धोइ ली, ओका काहे नहीं कहत हू? हाँ तो भाई, जब नोन ढेर होइ गए तो कुल धो खाओ ना, कुल धो खाओ। देखियो जीजी, अपने मर्दे के बात आइ गए कि मने ना कुछ सही कैसे कर खाए, बेचारू खिचड़िए छोड़ दो, तो कहती दोबारा हम अब कुछ नहीं बनाए। और दखिनहिया बेचारी जब भौरिया बनाए रही, वो दिना याद है, कहिस कि भइया जाए खिचड़िए छोड़ दी, तो बड़े जोर तुनका रही। या जीजी, आओ चलो भाग चलो, काम भरे खोई गए, नहीं तो देवरू का दादा गुस्सा जनते ही हो। एक तो नोन भरे बा उनका मेहरारू, अब थरिया महिस बहाइया हमरे लोग के मुंह पर गिरी खाना। दादा, हमरे ही लोग का तो शुरू से दबाए रहे, अब आघात, आओ चली। देखियो, तोहरे एक गलती से कितना सुनंग मिला हम्मा। तब हम अपने नैहरे खाना वाना नाई बनाए रहन, तब हमरे नाई आवत था। अब हम बाऊ धीरे धीरे सीख पाइबे, जैसा बनाई तैसा खाओ। जौन मेन गुन हुआ, उ गुना तू लइका अइले नाई हो। कही था नाई खाबो तू, आय? ना खाओ तो दियो हम खाई। वैसे कान के नियम चलाए रहा, पहले मर्दन का खवाए दो तो अपना खाओ, मरी थकल लाई का हम। तब से बैठी है, खाई ले, खाई ले, खाई ले, तो हम हो जाए घर में खाई। बड़ा छछन दिया तू हो। यहाँ मनई कहा था कि चलो नोन ढेर है तो कुल मा पानी मिला लिया था। नहीं खायो? अरे रे रे, खाई था, खाई था, खाई था, खाई था, खाई था। हाँ, तो चुपाई मारे बिना मुंह से जबान निकाले खाए लो का बताई दी था। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हे, सुनो तो, कुछ पैसा दो, मार्केट चले का, झट से तैयार हुआ अपनो। अरे यार, अभी तू नई नई आई हो, दुनिया काव कही, कौन ऐसन चीज तोहरे पास अभी ना आई है जौन घट गया? अभी तो तू कुल लइका ही लई हो। अब समझ में तोहरे आएगे कि अभी ना आए? चले को तो चलो, एक बार चल के रास्ता दिखाई दो, ओकरे बाद जब जान जाब तब अपने चली जाल करब। ओहो यार, ई तो बहुत बुरा तमाचा मारेलू, गलवा पूरा कनवा लइका सुन्न होई गए। हाँ, तो आज से भी हो जाने रहो, मुंह हमार कम चलत है, हाथ ज्यादा। ई का हुआ था रे छोटका? बोल। अरे ऊ अम्मा कुछ नाई, अब नई नबेली आई ही घर मा, उबत ही, कहत ही चलो थोड़ा बाजार कर लाओ। हो देखो, अपने घर मा कहाँ मेहरारू बाजारे जाए ली जौन जइहैं। औ दादा, उहो ना कि पुरान चिरान होई गवा, चलो मर्द के साथे तनी भर चली गई, अबहीं नई नबेली। बैगवा छोड़ के धइल आई लेते देवरू। अब हम कैसे भौजी ओजी के बताई कि तमाचा पाएन है, तमाचा। कैसे ये बैगवा छोड़ के धरी हैं, छोड़ा ही? ए, ई तो बहुत हर हट भैंस पाए रे। मने यही लागे बजरा से लाग गए कि बाजार करे जाबू, जौन भाई कहे तार मरद वो मानो। कौनो जरूरी ना है कि दादा सरसोईया लादे रहे तो हमहू लादी, जौने ढर्रप तोहरे लोग चलत रहो वही ढर्रप हमहू चली। अब जमाना कुछ और है, तब जमाना कुछ और रहा। अरे ये तो घरे ना एको रुपया पैसा कमात है तो का करिए जनवज के तुहाँ बाजार कराई? जान परत है केतना नैहरे महतारी दादा बाजार करवावत रहे रुपया दे दे। तोहरे लोग आपन तुलना हमसे ना करो, हम बाजार करत रहन नैहरे, हमार बाप नौकरिया रहा, नौकरी चाकरी वाले के बिटिया रहन, चार पैसा जुरते मांगी पापा मम्मी दे दें। हे बाबू, बोले लायक नाई है, जवाब सुनो इनके। जो तू असिल का बड़ मनई होतिउ ना, तो यही नंदी, देवरान, जेठान, जेऊ केहू कुछ कहा ना, जे बड़ मनई वाली सुन के चुप रहा। बतिया कहूँ लाठी नाई हो कि मारे लागत है। भौजी ओजी ना कुछ कहो, हम बहुत कुछ कहे हई, बहुत कुछ सहत चली आई हमार भौजी ओजी। उनके लोग भले पढ़े लिखे ना ही, लेकिन उनके लोग के अंदर बड़प्पन है, चाहे जौन कह देत रहन, सुन के रह जात रही। अब तू हमसे फिर पइबो, अभी धीरे बोली था। अम्मा हो, भौजी हो, और हे दतुला बहनी, हम बाऊ इनके साथे नाई रहब। गऊ गऊ कह के कर बाप महतारी हमरे सिरे भैंस बांध दीन। कौने अलंग से ई गऊ घत सोच देखा थी? हम भैया अच्छा भला बिना शादी शुदा कही रहन तो ठीक रहन, जौन कुछ कही भौजी लोग डेरात रही हम। अबहीं सौंके रहा, हम इन्हें झेल ना पाई। खाना में वही दिन नून भरे नहीं तो कहती कुल मा पानी मिलाई लो। अब कोरियो तुही तो भौजाइन के जो का हरदम अटका रहत रहे, अस करत ही, वस करत ही, हई करत ही, हऊ करत ही, तो अघाव। रहे दो भैया देवरू, ना कुछ कहा हुआ हो, धीरे धीरे आदत परि जाई। अबहीं दादा घर बदल के आया ही, उन्हें क्यों ना नीक लगी है यहाँ के। हाँ, यो तनिक हमरो लोग का तनी मनी छूट दियो तो ना हुआ, अपने साथ में घुमा टहरा लावा करी कहियो साल खान पर एक बाजी। हाँ, हाँ, यानी बहाना तोहरे लोग घर से निकरो नहीं। आहो, तू जाबू अपने माई दादा लगे, सीधे सीधे बताइ दियो, हम निकरे वाला ही बम्बई अब, हम कतई नाहीं रहब यहाँ। तू जहाँ मना हो तहाँ जाओ, तू ही का सुधारे करती हम इतना चाल चलन है। हम देखेन है, हम जब डोला पर से उतरन है तब्बे देख लिहन है कि तू अपने भौजी ओजी के साथे कस चलत हो, कस करत हो, कस रहत हो। छोली छोली तू बोलत रहो जौने दिना दुल्हनिया उतारी जात रहा, ऐसे भौजाइन से बात कही जात है? इतनी पागल नाई है, पढ़े लिखे है, जानबूझ के खाना में वही दिन नमक तेज करे रहन कि तुहें सबक सिखाए सकी। जब हम भीतर नाई छुए रहन तो देखेन है तहार तीनों चारों भौजाई लोग तुहें खाना लइके आई हैं और हम जंगल के राही झांकत रहन, जैसे मुंह में डारे होए, कुल में कमी निकारे होए। और जब वह थरिया हमरे लगे आहे अंदर खाए कत्ती कि दुल्हन खाना खा लो, देखेन इतना स्वादिष्ट खाना बना रहा। तुहें अपने पढ़ी लिखी सुंदर मेहरारू बड़ा घमंड होइ गया, तहार घमंड झारेन है हम। इतनी नीक भौजाई, उनका स्वभाव नाहीं देखत हो, उनका मोटापा देखत रहो नहीं, मोटकी मोटकी वन्हे कर रहे रहो, यही नाते दोंगे के राही आवे से पहिले ऊपर वाले हमहू मोटवाए दीन कि लियो सार अब यस अघाओ। स्वर्ग यही है, नरक यही है, जैसन करनी वैसन भरनी। उनके लोग ना हमार कबो दुश्मन रही ना रहिहैं। प्रेम से देवरान जेठान नंद मिलके घर चलाइब। तो तुहू सुधर जाओ, जितना अपने मेहरारू मानत हो, ऐसे सब परिवार का जानो। भौजी लोग, हमा माफी दे दियो, सही बात, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। चलो भैया, कौनो बात ना है, जब है जागो तब है सबेरा। कोरिकटऊ नहीं के तुमसे हम पहिले में कहत रहन, इतना खराब पतोहिया ना ही, लेकिन तैं त पकड़ी, अरे। अम्मा, हम नाहीं जानत रहन कि हमें इतनी अच्छी मेहरारू मिली ही कि हमें सुधारे करती, इतना बड़ा बड़ा ये खेला खेली है ही घर मा। अब हम सुधरी चुका है। हाँ, तो एका जान ले, होशियार पतोहिया रही तो घर बदल गए, जौन कहत रहो घर बदल जाए। हाँ दादा, जैसे हमरे लोग का देवरान मिली, ऐसे समझदार देवरान सबका मिला। नईकी पतोहिया की जय हो, जय हो।